का सुनात नाहीं ना, एक दाएं कहा चाही। चुपचाप लौट चला, ना तोड़ देब, वही मारते मारते बता देत ही तोका भाई हम। अरे काहे इतना गरमात है यार? हम कहा था चला घरे पहुँचावा बताई। तू यस ना मन। का बा? चला लिया के। अरे, चढ़ के, चढ़ के बा। अरे बाप रे। कहाँ जात रहा तू? चले ना। अरे जल्दी निकला, लेट होता, पता ना कान क्या कर रहा तू। तोका सब ये 10 घंटा सादे बाद लागत है। जा खाइबो बैठ गया होते। नहीं, हाइबो ना मारत ये 10 घंटा लगावत ये तैयार में। कहाँ? कहाँ एका लेके जाता है तू? तो केकरे सहारे घरा छोड़ी एका हम? ई सौरे कहत रहे कि भैंसी ले ले, वो खरीदियो, तू लेके चलते फिर। अरे ले चलबे करी, का कोनो कहे वाली बात है, का है मैं? ले अच्छा भाई, गियो एक जटांगा। अरे तू ही ले चला। अगर दिलवन जो है, कहे क्यों गाड़ी बोला ले तब तो नहीं। गाड़ी बोला ली, बड़ा दूर है, पैदल चलो भाई, गाड़ी बोलाओ तो का हम। ला फिर लाद के ले चला, ला भैया दे। चला ना, हाथ पकड़ा जल्दी। अब गुट्टी, चला। चला। पता ना बैगियम का भर देई है, इतना मार गरुआत है, जैसे लागत है हुआँ टिका जात है 2 महीना खातिर। तो कपड़े तो भरे ही बतावता, बियाह गवन परा, कपड़ा पहिरे के ना लागे का? काहे सिंगिया गुलिया बदिया? भले चली चलू। अरे तो कपड़ा भरे है, एकर मतलब ना बा तो पूरा घर कपड़ा भर ले। अरे गदेला कपड़ा भरे ही आपा भरे, गाँव भरे के ना भरे ही कपड़ा बतावत हा तू। अब हमार कैसे ले यहाँ? एक खिले यही बस। एक खिले यहाँ, हैं? बाकी हम चड्ढे में घूमब। चला अच्छा है, अब गदेला गरू हाँ इमे। हाँ, गदेला गरू है। काहे कि तू हमका दे या का कहती हमें सोखा भर के ना। ले गदेला तू ले ला, हम बैगिया ले लेब, ले। ले, ले कह के। हट। पातर पातर मेड़े डाँड़े लियाए चलिहे, जब कहा गाड़ी ओड़ी कैला त ना सुनिहे। मेड़वा ना पातर यार, तू खुदे मोट बाटू, ये तोका मेड़वा पातर जनाता है। ले गदेलवा लादा, हम लेके चल ना पाऊ, मार गदेलवा लादा कह के, चल ना पाऊ। नहीं तो हम का कहते बकायदे हम चलत है मऊ ना, ये तो ये परेशान कर दिया है, रहो। चला भैया, चला तनी दूरी फिर अबहीं ले लेंगे अगुआ। 10 घंटा सजिहे, ओकरे बाद मारिहे एकदम घाम कर दई हैं। तो का करी बता, ता दू ठी ले भैया, आगे, आगे ना जा, साथे साथ चला। चला। पकड़ा एका। ले फिर लड़कियन ले। हाँ, लड़कियन चल। लेबे करब। रुक जा रे। आओ बैठा कहुआ पे। कहुआ बैठउबू एका? अरे बकरिया छोड़ देब त भाग जाए अबहीं। आ तू आओ बैठ ले मुड़वा हमरे, हाँ? तू के बैठा लिए में कहर के। नाही गदेलो, तू ले चला, हम चली चला। चला। आ झोलवा बैगिया? ए, ये बा है। पकड़ा बा। ले। चला, एक झोला में ले चलते ही। पता ना आज अपर पाऊ नहीं। चला, कहत निसके बाटे तब तो। ज्यादा मुँह चबर चबर जिन चलाऊ। और चलत तो आऊ हुआ, एक बात ध्यान रख्या। कथा का है? दारू पी के बेवड़ाई करा जिन, अबकी बताए देत ही। तोका का लागत हम दारू पी के बेवड़ाई करी थे? और का, बहुत नेक रहता का हुआ तू? तू आपे देखा, जौन दूसरे मेकअप सामान लइके अपने झोला में भर लेथू ना, हम केहू के लेके ना भरी सामान है, तब की केहू भूले में धई दे रहन हमरे बैगी में। ए हाँ, भूले में धई दे रहा, मेकअप करे बिना लेबू, अगर धई लेबू अपने झोला में, तो का हम बेवड़ा लागत ही? बेवड़ा लागत है, जा चल हम जाबो हम ना। नहीं, हम चोट्टी नहीं यही। नहीं, हम बेवड़ा ही हम। चला अच्छा। चला अच्छा, कहीं मूड खराब कर तू। बैठी रहो, बोलू जिन। तैं ये पैंटो चढ़ावा तो। पैंट खसक जाता, कोट पैंट पहिरी हैं। कोट पैंट ओकरे सूट करत, जेकरे चार चक्का गाड़ी रहत है। हाँ, तो मेकअप ओकरे सूट करत, जेकरे का बात है, पैसा रहत है। तोरी खान ना दूसरे घर जाए, मजूरी करे, गेहूं काटे, पियरा काटे, अहियाँ तक आलू बीनत का मोबाइल रिचार्ज होए। तोहरे लग तबो ठीक है, जौन दिहाड़ी के कोट पैंट पहिरे हैं। हाँ, तो तोहरे लग महू ठीक है, समझू ना? 350 रुपया कमाए प्रतापगढ़ में, तो कोट पैंट खियाए ही। हाँ, तो उहे तोहरे सूटो करे 350 रुपया। चल रे, आओ। चलिए, अब फालतू गचर गचर बोलू ना, हम बता देते ही। कैसे निचवा ये बेते? अरे, हमक बहुत थकाई लागत है। कौने दिशा में लेके चले हम मोटकी का ए, सुहाना सा डगर रोडे चिटकत बा हो, चिटकत बा। मन भर गए हमर देखी तोर सूरतिया, हमका दूसरी अब चाही। का लखत या चलत रहा ना? ढंग से चला, चला, हमार दिमाग ना खराब करा ढेर के। दिमाग तो आप पहले न खराब ही है। जना अपना कम मोटा, हमका मोटकी भैंसिया करे बैठा हाँ। हे भैया, उतरिया भाई, नहीं हमका लागत है हम यहीं निपुर के एकदम बेकार होइ गया। हाँ। चल लेबा भैया पैदल? चला ठीक है, चला तनी दूरी। का तो सोहताइली का? चला भाई, तनी दूर में पहुँच जाबे, कितनी देर सोहताबे, घाम बहुत तेज है। जितना घाम लगे, घाम ना लगे, उसी ज्यादा तो हमारा ढील पैंट होइ जाता है, इन्हन लादे लादे। चला अच्छा है, अब चला। आओ। जय राम भैया। जय राम। कहो सूरज। हाँ। पेठा लइके यहाँ रसगुल्ला ना रहन का? का कहत हो, रसगुल्ला? असल में रसी बचा है भाई, अगर पियत हो तो ले ही, रसगुल्ला तो ना है बा। अरे नहीं यार जीजा, रसी उसी की नहीं जरूरत ही है। अब हम तो कोनो तकलीफ ना है भाई। ना जीजा, तकलीफ कौनो ना है, बस ये तोरे हियाँ रोड बहुत खराब है यार। ना, हमरे हियाँ रोड ना खराब है। हमरे हियाँ के आदमी वो खराब है यार, बनाई ना देते हैं। अच्छा। हाँ, एकदम पास भा होइ गिरा एकदम चक रोड, जानता है? हाँ, हाँ। लेकिन सब बनाई ना देते हैं। हर गांव की है नियम है ना, हाँ। कि अगर कौनो काम होए लागे तो हम अड़ंगा डाल देते हैं। बस उहे होबे करत है। दो चार ठे पिछाली होइहैं तोरे गाँव में। अरे यार, रहा दो चार ठे ना यार। और रहा कऊ मनई यहाँ नंगा लच्चा हाँ सब। चला ठीक है, देखे मामा, हम आवत तनी आगे की व्यवस्था देख लिए। ठीक है, ठीक है, देखा भाई। सही तो है यार। यार, पता नहीं क्या पगला यहाँ का। देखे कहूँ ना का। पनियो गरम लइके आया, ठंडा ना लगे। कहा तही? का? ई बतावा, दुल्हनिया के देब ना का लेहे यहाँ? नाकी के नथुनी लेहे आई, और का लेब? नाकी के? हाँ। ई कौन नाकी के नथुनी होत है? अरे, अइने जौन पहिने जात है निकुरवा में। ए, हम जाने जौन बोललाहवा नाक होत हो का? चला अच्छा, चल आओ। बहुत थकाई लाग गए सही में। ठीक है तो बा। अरे हट। बाजा उजा ना सुनाता घर में हवा। हाँ, सुनात तो ना बा। का भैया? ठीक है, के सब ही? यार, तोका नहवा ना जाता है, बराती न जाएगा? ए यार, कौन बारात अब जाए भाई, हमार शादी बीत गया, हम हनीमून मनाए के लौट गए घरे। या देखा। कब बियाहवा रहन भैया? अरे, हमार तो 29 फरवरी रहा, तू सब आ जावत है। या इनका माई देखा, हमका कहा थी 9 मार्च के है। हट। 9 मार्च के ना रहा यार, कार्ड पहुँचाए रहे तब तो सब का। अरे, कार्डवा हेरवा जाए यार। असल में भैया ना, गदेलवा लइके खेल डान दे क्या कार्डवा तो। हट! मेरे भाई, हट गया वो भाई। चला, सब तो बीत गया, अब का करी, चला लौट चली घरे। अरे यार, अब इतना दूर आए थे, हमरे भाई के मेहरारू का आने आए हैं, बना था, खाए पी ले, तब जाया। चला। अब कहो, कहाँ एका लेके चला आया है यार तू? केकरे सहारे छोड़ी घरे भैया, का करी अब? अब अरे तुम्हें तो कहे रहे का कहती यार, सब केहू आवत जाए। यार, हम कहे रहे सब केहू आवत जाए, तोहका सबे कहे रहे, हियाँ छेड़ी बकरी कहे रहे लेके आवै है। अरे तो कहाँ छोड़ब के रहिया यार, तू बात करता है यार। अरे तो यार, गाँव में बांध देते, 2 दिन केहू लखे रहत। अरे गाँव बेच लेइहैं ये का, बता बता है। आवा चला। ये तो का भैंस लेवइया रे, भैंस ना लीन है। चला। का सोचत है तू? का सोचत है का? नेवता सारा बीत गया, का होती अब आया ही है। जा ले ले डेग से माजा। अरे डेगो माज उठा हुआ, चला बना तो वहाँ खनवा आज फिर खाए ला पुड़ गया ना। बना था, ये आदमी कहीं नेवता करे के मन ना है। चलिए। कहो तो सब हियाँ का अगर बैठ गया, चला रिश्तेदारों कहती हैं यार। चलते भैया, छेड़िया हमार कहाँ बान्हे हैं? अरे यार, बान्हे यही हम, चला। हाँ, तो देखे रहे आया ना कि चोरा लइ गया खोल खाल के यार, हिम्मत लेके आयो का हम। अब तो मान तक थक बैठ गया, थक गया का? का करी यार, या नहीं मारे यहाँ जौन यहाँ की नहीं। का भाई, का उठाए के लाया का? उठाए नहीं लाए है यार, नेवता यार बीत के बतावा आदमी का कही है यार, सब बीत के अब आए हैं नेवता करे। चला नेवतो लिखाए दे, मुँह देखाई 1000 दे दे, जौन होत हो सब। आओ चला। चला अंदर। नहीं, धइ दे। ना, ये तिराहा धइ दे का। लाई चला बैगिया, उठावा, चला। लाई जा बैगिया, हम चलते, ओकर मेहमान लोग बैठे हैं। आओ चला। ओ, पकौड़ी उकौड़ी है कि नहीं? अरे यार, यहाँ नहीं, पकौड़ी के चक्कर में यहाँ बनाए चला है। भैया, जय राम। जय राम भैया। भैया, आप? हम लड़की के भाई। अच्छा, जय राम। जय राम। जय राम भैया। जय राम भैया। कहो। हाँ? इनका ना पूछा के है? अरे यार, लड़की के बाप हुई है, क्या है? अरे यार, लड़की के जीजा ही। ये लड़की के जीजा हैं? हाँ यार। अच्छा भैया, गलती होइ गई यार। भैया। हाँ। वैसे आप के हैं? हम तो लड़का ही। अरे लड़का तो है ही है, हमहू जानते ही यार। आप कहिया कौनो रिश्तेदारी? हियाँ हमरे मौसी के घर है, हमरे मौसी के लड़के के शादी रहा है। अच्छा, अच्छा, लेकिन यार भाई, बराती में ना देखा रहे हैं। भैया, बरातिया में का बताई, हमका डॉक्टर मना कइ दे रहे हैं ना। केथा का? कहेन भैया, जहाँ डीजे बाजे, जहाँ शोर शराबा रहे, जहाँ भीड़ भड़क करे, हुआँ जिन रहे, तो हम टेंट के पीछे जाके बैठा रहे हैं। अच्छा, दारू चल रही सोई ना? नहीं यार। तो? जौने गाड़ी में दारू, ओकर चाबी हमरे लगे रहा है। अच्छा, अच्छा भैया, बैठे, बैठे। हाँ। और सब बढ़िया भैया? सब एकदम बढ़िया भैया। लात तो नहीं। कुर्सी टूट के का आई? वैसे न कुर्सिये रखे यार, बतावा यार, अपने सारन के तो अच्छे जगह बैठा है, हमका टुटाई कुर्सी देता है तू। का यार, टुटाही कुर्सी काहे तू हियाँ लाइके धइ दीन रहे? कुर्सी सही रही यार, तीन तीन कपड़ा पहने है, ऊपर से इतना मोट है, बताओ, बताओ तू। अरे, कुर्सी? दूसर कुर्सी लावा यार। ठीक है भैया, ऐसन माँ, ऐसन स्टाइल हुआ जानता है। अच्छा, अच्छा। हाँ, जहाँ ऐसन बैठी तो ऐसन स्टाइल से बैठी थोड़ा। अरे तो यार, पहले बताओ, अगर उठाऊ भाई नहीं करी तो यार। मामा, तू जा यार, थवन फेरे के तैयारी करत हो। ठीक है। असल में जानता है साली साहब? हाँ जीजा। ये हमरे मौसी के लड़का है ना यार, शादी में ना आए पाए तो आज आए हैं। यार, तो कहा था क्यों ना हम बाराती गए रहे हैं। तो भाई झूठ बोल रहा है। अरे यार, वही मेरे याद आता, हम दूसरे के बाराती गए रहे ना यार। ए यार, दिनों में पियत हन का? हमहू के लागत है। तनी तू किनारे आओ, काम आ कुछ है। ये भैया जानता, तू बहुत सही समय पे आया है। का बताइए? यार, थवन फेरे के रहा, के वह ना, तुहिन फेर दे। कवन थवन यार? यार, थवन तू जनबे ना करते। हमका का पता? हमार सार जानता, हमरे मेहरारू के लिया के जात रहे। हाँ, हाँ। तो ओका बस लाठी लेके उनका हड़काए के हमरे मेहरारू को वापस लेके आवे के है। और ना वापस कराई तो? ए यार, ना वापस करबे, लिया के चला जइहें जहाँ तक जइहें। यार, हमें कुछ मालो मिलत मैयान फिर। हाँ, मिलत है। अच्छा, चला ठीक है फिर। चला। कहो, तू हियाँ का करता है यार? अरे लखा तो निकलिए बहरवा पहले। एक ही ना निकल हियाँ, ओकी निकल के गई हुई। यार है, हमका कहा था एक ही आई है यार। एक ही ना आई है, जा यार जल्दी। चला जल्दी यार। अरे कह दे रुक जाना, हाथ गोड़ तोड़ दे, कहाँ चला लिया के? ओ रुका। का सुनात ना, ना एक दाएं कहा ताही। चुपचाप लौट चला, ना तोड़ दे, वो मार मार बता देता है तो का भाई हम। अरे काहे इतना गरमात है यार? हम कहा ताही चला घरे पहुँचावा बताई। तू ये सुनना मन। का बा? चला लिया के? अरे, चढ़ गया, चढ़ गया। ए लल्लुआ, अबे जल्दी आवा यार, चिउटा चलेगा कनवा मा। रुका यार मामा, हम बिरई लेके आवत ही। जल्दी लेके आवा। हाँ, देख भैया तो। अरे यार, अंगुरिया जिन डावा यार। हटा। कहो, ई का करता है? अरे यार, ई बिरई ऐसी चूंटा बाहर आवत है। अरे यार, ई बिरई ना बा, खाजा या। हाँ, खाजा मीठ होत ना, चूंटा लालच में है तब बाहर आए। हम तो कहत ही, ले आई एक लोटा पानी, इनके कनवा में डाल दी, उतरा जावे। उहे पैम्पिया लावे कहर के नहीं, कनवा में डाल दी। अरे यार, सबे सबलिए डाल दे लाए के। रुका यार मामा। हे मामा, हे जल्दी चला, झगड़ा होइ गया यार। कैसी? अरे यार, जौन मामा है और उनके दुल्हन के भैया से। अरे यार, ये सब तो और आओ चला। अरे यार। तू चलत न तो हिम्मत हमका मदद दे। अरे यार, कैसे बस मार करे नहीं करे। अरे यार, तू जैसे बताए वैसे कर रहे, कैसे हमका मारा ले। अरे रुक जा पहले, नेग तो ले देबे हमको पहले। नेग दे यार, कहीं का। देखा के नेग यार, झगड़ो करत हैं, इनका नेग देबा। अरे यार, नेग काहे ना देबे नेग? अरे छोड़, कथक नेग चाहिए? अरे यार, जब वापस करो यार। आवाज नहीं करे, नेग देना तो। अरे यार, ये मार ना। आवा, आवा। ए, रुक, आवा। मारे जीव, या, बंद करा झगड़ा। मामा देखा यार, इनका नेग दे भैया, जोन वापस करावा यार। अरे, तो इस तरह क्यों नेग मांगत है? यार, रसम अठे देख पड़े तोका। हाँ, देख पड़े, हमहू जानत ही, लेकिन ये लाठी लेके आएन तउआनेन, का तहाँ लौट चला, नहीं मारब खपड़ाई फूट जाए। अरे यार, ऐसे बताए रहे हैं, समझे कैसे तोका करे का नहीं, कह देना कह रहे हैं। यार, ऐस तो ना कह रहे तोका मारे के है। अरे मारे ना, सिर्फ मुँह से कहे रहा बस, जौन तउआ था, आ तउआ जो है उठा के लाठी तो तोड़े लागे, बता देते ही। नहीं, तू तोड़ा। हाँ भाई, मना यहाँ पकड़ ले, यही मेरा ना करता है कुछ हम। हाँ, बस ये तो तू थारा जीजा हमरे मौसी के बेटवा, ना तो कहीं भाई गिरा के कांडित हो जाते मनई। अरे तू ठहरा इनका साथ दुल्हनी के भाई ना बताई तो का भाई हम। एक काम यार, करें। मार जिन करा तू सब भाई, नेग दे यार, चला घरे यार। ना लड़िन ले, बहुत ज्यादा बना है। बहुत। ले पकड़ा। का हो, ई का बा? कुछ और दे दे बढ़ाए के यार। अरे यार, बढ़ाए का दे दे, इतना खून पसीना निकाल दे ना बे, बढ़ाए दे दे। अच्छा, हमारे ले दे, ले, ले, थार दे, आप पूरा माहौल साहब ही कुचल गया है। हाँ, तोरे गलती को दस भा है। हाँ, गलती को दस भा है। कौन सी, पहले इनसे पूछा कब थवन फेरे हैं ये? हमका फेरे का पता? कब थवन? हमका बता रहे ना, इसे बोले क्या है? हाँ, तो उनसे पूछ के आओ एक सही ढंग से। सुबेरे से पेट टहरता है। के तू पियक्कड़ होबे, हम नहीं। कहाँ का हमरे अरे मुँह यार, लागे? झगड़ा ना करे, कहाँ से? अरे, अरे, तो हमारा मुँह जिन लागे अब तू। नहीं, का कह लेबे? का कह लेबे? पकड़ा यार, ए, पकड़ा यार। चलो, आप लोग। समझाओ यार मामा इनका सब का। चला। मारपीट सारी दुबरान है सब। तोरे साथ हम बाद मिलबे जौन है, इनसे मिलब हम इनसे। आओ चला यार। यही लगता है हमारे मेहरो का तो हम निकल, हम ये जाब, हम ये रहब ना। अरे यार रुका, अब जाया कल। ना भाई, कल ना जा, देखा था ये कुर्सी बैठा है, ला दे ले, ओकरे बाद यहाँ आया, सब तो ये प्लान रहा मारे बिना हमका। प्लान ना रहा, टूट कुर्सी यही धैर्य रहे ने। चला। ए रजोली का अम्मी, जल्दी तैयार हो, निकलना रहा भी हम। ए यार रुका, बेइज्जती जिन करवा जाने का बोले, हँसावा जिन। अरे हँसावत का भाई यार, मारे यहाँ यार हमका तो हँसार। मारे हत बात ही खत्म करा यार। मारे यहाँ कोट पैंट हमार लाई दे ले यहाँ एकदम। वैसे यार खेते कूड़े से लागत रहे, का बात अभी धोवाई ले और का? खेते कूड़े से लागत है। हम खेते कूड़े से लागत है हम। चिल्ला जिन ढेर यार भाई, गाँव वाले इकट्ठे होइए, चला। ए रजोली का अम्मी, निकल जल्दी ते, ना रहा एक पल हियाँ हम।